राधा कहने लगी अपने घनश्याम से, राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरा मुरली बजाना गजब हो गया, तेरा मुरली बजाना गजब हो गया। बोली मैया यशोदा सुनो सांवरे, बोली मैया यशोदा सुनो सांवरे, तूने खाई है माटी दिखा मुख मुझे। हो तेरा माटी का खाना तो फिर ठीक था, तेरा माटी का खाना तो फिर ठीक था, तूने मुखड़ा दिखाया गजब हो गया। राधा कहने लगी अपने घनश्याम से, राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरा बंसी बजाना गजब हो गया, तेरा बंसी बजाना गजब हो गया। अरे वाह, आज सासू अम्मा कितना नीक भजन गाए रही। सासू अम्मा, ए सासू अम्मा, कितना नीक सासू अम्मा भजन गाए रही, हमका त कहीं सुनउबे नहीं भइउ। का करी पतोहिया, आज ध्यान आइ गवा त सुनाइ डारा है। अच्छा लिया सासू अम्मा, गोभी को गोझिया बनाएन है, गरम गरम फ्राई करेन है, खाइ लिया जाओ। बिट्टी कहिया खवाइ दिया, बैठी है। कइ रे पतोहिया, ये नइकी दुलहिनी कहाँ है? नइकी दुलहिनी है अबे कपड़ा लत्ता जौन है कि अपन धरती उठौती है। देखा अबे नई नौधा तो हइये है। जब यही के देखवही करे गए नहीं तो के महतारी कहिस रहे कि घर के लाडली दुलारी अकेली है, ज्यादा जिम्मेदारी अबे नहीं समझ पावत काम धंधा, तो कौनो बात नहीं, तुम जेठानी अही, धीरे धीरे अपन वही का तौर तरीका हियाँ का सिखाओ, आ धीरे धीरे अपन काम धंधा में यहाँ आदत डरवाओ, ठीक है? अगर थोड़ा बहुत काम धंधा में कमी जस्ती निखरे तो जेठानी अही, जौन है कि समझदारी से काम लिहो कि घर में अपन जौन है लड़ाई दंगा ना हुए। सासू अम्मा तुम बेफिकर रहो, उ यही हमार छोटी बहिन के समान है, आ जौन है कि काहे का यहाँ हम लड़ाई झगड़ा करबै। अरे नई नौधा है, पढ़ी लिखी है, हमका पता है कि जौन है जिम्मेदारी इनके नैहरे में तनी नहीं रही भाई, आ जौन है घर की अकेली रही, भौजाई का बीच में रही है, अब धीरे धीरे सीख जइहैं हमरे लगे सासू अम्मा। चलो ठीक है, बोलाई लियो जौन है पतोहिया कहिया समझाई दई। नइकी दुलहिन, पतोहिया रे। का है सासू अम्मा? हे छोटका, कुछ समझावा चाहती हैं सासू अम्मा? देख नइकी दुलहिन, हम जानित है तोरी नैहरे में यहाँ यही देखवाई करेगा नहीं तो तोरी मम्मी जौन है पहले न बताए दीस रहा है कि हमरे बिटिया नाजे में यहाँ पाली पोसी गए हैं, जौन है कि अकेली बिटिया हमार थोड़ा जिम्मेदारी खाना पीना में यहाँ टेम लागी सीखे में यहाँ, तो कौनो बात नहीं, नइकी दुलहिन तोइका हियाँ को कुछ कही ना, लेकिन फिर भी अपन जिम्मेदारी अब समझ। जौन महीना खाड़ा होइ गई बियाहे के, अब जेठानी के साथे अपन काम धंधा करवाए लीन कर। ठीक है सासू अम्मा। जाओ, जेठनिया तुम्हारी गोझिया बनाइन गोभी, खाओ पियो। आओ, बनावे आवत कि नहीं तुमका? नहीं सासू अम्मा, हमका तो नहीं बनावे आवत है। वो का है ना, हमारे भौजाई हमें नैहरे में ही हमका कुछ करे नहीं दीस कहियो, लेकिन कौनो बात नहीं, हम सीख लियाबे जेठानी जी के साथ। कौनो बात नहीं, तुम तो हमार छोटी बहिन की तरह हो, और जौन है कि हम सिखाई दियाबे। जाओ, अच्छा, अब दुई जनी काम मिले साथे कर लीन करो। देखा, हवाई जहाज से हमारी बिटिया आवे वाली है, अब बियाहे में तो आई नहीं पाई, काहे कि विदेश में रहत है, तो आई जौन है कि अपन तैयारी कर लिया, जत में ननद आवे वाली है। अच्छा, फोन आवा रहा है का सासू अम्मा बच्ची का? हाँ, नंदोई का तुम्हारे फोन आवा रहा है। अब बियाहे में नहीं आ पाए तब जौन है कि नंदरानी तुम्हारी भौजाई देखे तो अउबे करी है ना विदेश से। ई तो बहुत खुशी के बात है, पूरे 5 साल बाद आए रही हमारी नंद। तुमका पता है छोटका, नंदरानी चली जाती है विदेश तो 5-5 साल पा आए पउती है। यही खातिर तो जौन है बियाहे में नहीं आए पाई, उनका वीजा बनत है ना। अच्छा अच्छा जेठानी जी, चलो तुमका गोभी गोझिया बनाएन खवाई चले। ठीक है जेठानी जी। अब हियाँ घर में कऊ नहीं रहत है, मनसवन में यहाँ सब अपने अपने ड्यूटी डाटी चले जात है। मूड़े पर से ओढ़ो चाहे न ओढ़ो, ज्यादा घूंघट ऊंघट ना करा करा, हमरे घरे बढ़िया खुला आजादी है। हाँ रे पतोहिया, जैसे बड़की पतोहिया रहत है, जौन है कि मूड़े पर से नहीं डारत, वही तना तोहू न डारा कर। कौनो दिक्कत थोड़े हमका पंचन का। हाँ, बढ़िया आजादी से रहा करो। चलो फिर सासू अम्मा, हमहू हटाए दे दे घूंघट। दुनिया में यहाँ सासू मम्मी जी मिले, सास मिले तो हमारी मम्मी जैसी मिले। हमारी मम्मी जौन है, हमरे जौन है भौजाई से न तो घूंघट कढ़ौती, न तो साड़ी कपड़ा लत्ता पहिरौती, सीधा सूट सलवार मैक्सी पहिरौती। इतना खुला आजादी है हमरे मइके में यहाँ। चलो ठीक, अब छोटका हमरे जौन है घर में तो भले घूंघट ऊंघट ना कढ़ो चल जात है, लेकिन सूट सलवार नहीं चलत है, साड़ी न पहिरे के परत है। वह तो कहा कि सास हुए तो हमारी मम्मी जैसी हुए। चलो आ जेठानी जी, गोभी गोझिया दे दियो, खाई देखी तो भला। देखा तो, कहा तने सास हुए तो हमारी मम्मी जैसी हुए। महीना भर इनका आए होई गई, हम खरवस कुछ अबे तक का कहा नहीं ना। चला कौनो बात नहीं सासू अम्मा, अब उनके हिसाब से उनकी मम्मी अच्छी है, मम्मी तो सबकी अपने हिसाब से अपनी महतारिन अच्छी लगती हैं। कौनो बात नहीं सासू अम्मा, अब नादान है, जाई हम गोभी गोझिया दई दई जाए खाए लिए। ये भी तो न बोले के चाहिए, कंपेयर करे के कौन जरूरत ही। हियाँ ले आ दू। खवाए। बिटिया पिंकी, आ तोहरी खातिर ना खवाए दे गोभी गोझिया। अम्मा, अरे आज गोभी गोझिया लागत बनी, महर महर पूरा घर महकत है। हाँ रे छोटकौना, गोभी गोझिया तो बनबे भई, बड़की लावे गई है, छोटकी लावे गई है, ईठे घामे बैठ के तोहूँ खाए ले मंगवाए के। बड़की भौजी, हमरे ताई निकाल ला एक प्लेट मइहाँ। अच्छा छोटकऊ आए गए, निखारे लाइत है, बैठा हुआ घामे में, सबकी खातिर लाइत है। हले ऐसी खसक के बैठी जाओ, ऐसी वही दुई जनी बैठी जाई, खटिया पछारी लीना। बैठ बैठ अम्मा बैठ, तो खाती नहीं, तो काहे का दिया खात है? खाए लियाबे बच्चा, आ जाए दे तोहरी प्लेट मा गोझिया तो खाए लियाबे, तो हमरे सामने बैठ है। आई महतारी होई के हम खाई, बेटवा बैठ द्याखै, नीक लागत है? अरे अम्मा, तो हम कौनो नानी का लरिका थोरे आहिन, हैं? लावत तो है भौजी। हले देवर बबुआ, छोटका कहिन हम जौन है छोटकऊ एक्कै मइहाँ थरिया में खाई ला प्लेट में, तब भैया हम नहीं लान दुठई। खावा करो, नवा नवा बियाह भवा, एक्कै में खाए से प्रेम बढ़त है। हले खाई लियो एक्कै प्लेट मइहाँ तुम हम। उ का है ना, जब हमारी भाभी आई रहे नए नए, वही हमार भैया भाभी एक्कै प्लेट में खात रहे, तो हम कहा भैया हमहू प्रेम बढ़ाई, काहे का हम पीछे हटी। सही सही तो कहती छोटका। ये दादी, हमहू खवाए दियो। अब बिटिया दादी का ना परेशान करा, हम खवाए द्याब। इमा परेशान करे के कौन बात है? बिना पिंकीवा का खवाए तो हमें गटई से ना उतारी। खाए बिटिया, खाए ले। सासू अम्मा बिना हमारी बिटिया खवाए कौनो चीज नहीं खाती। हले खाए लियो। हाँ, हम तो खाई लियाबे, तुमहू ना खाई लिया। हमार भौजी गोभी गोझिया बहुत अच्छी बनौती, खाए के तो द्याखा एक बार टेस्ट करके। हाँ, बनौती तो होइहैं, लेकिन हमारी भाभी से ज्यादा जौन है जेठानी जी ना अच्छी बनाए पावती होइहैं। हमारे मइके मइहाँ इतनी टेस्टी गोभी गोझिया बनती हैं कि एकदम समझो मनई पेट भरी भरी के खाए लिए। हमका तो अपने मइकेन के, अपने नैहरेन के गोभी गोझिया पसंद आउती हैं। अरे एक बार खाए के तो द्याखा, हमारी भौजी बहुत अच्छी गोझिया बनावत है। इनके गोझियन के तारीफ तो हमारी पूरी रिश्तेदारी में होत है। होत होई तुम्हारे पूरी रिश्तेदारी मइहाँ, लेकिन हमरे भाभी के गोझिया हाथे के बनाई, जे मनई खाए लियात है ना, वो बार बार फरमाइश करत है बनावे का। और देश विदेश तक का हमरे भाभी के गोझिया बनी के जाती हैं, सब खात ही गोभी गोझिया। अरे खाए के ना देखिहैं, आय? अपने मइके का यहाँ गुणगान गाए रही, अब ससुरे आए गई तो ससुरे को देख लीन करो कबो। अरे तुम तो बुरा मानी गई, इमा बुरा माने वाली कौनी बात है? जौन हकीकत है तौन बताइत है। कहे दे देवर बबुआ, भाभी इनकी अच्छा बनौती तो कहती, इमा जौन है कि गुस्सा हुए, नाराज हुए, कौनी बात है? खाए लिया जाओ। वही बित की बताइन कर रही भौजी, खाइन नहीं न नैहरे का बखान पहिले। अरे खाए के तो एक बार चखी के तो द्याखा। हलियो चखी लीना, खाए लीना। अच्छी है मुदा हमारी भाभी से ज्यादा टेस्टी नहीं ना। यह हमारी नईकी दुलहिन जब से यहाँ आई है, नैहरेन के गुणगान गावा करत है। ससुरे में है, लेकिन इनका जौन है मन नैहरेन में अबै तक का धारा है, शरीर खाली ससुरे में। कितनी टेस्टी गोझिया बनाइस हमारी भौजी, इनका नीका पसंद ही नहीं आवत है। प्रेम बढ़ावे आई रहे एक प्लेट में खा के, गुस्सा और देवाई दीनी हमका। देखे जेठानी जी, अन्ना से गुस्सा आए गए बिना मतलब का। देखो हम तो कौनो झूठी फूरी बात हमका आवत नहीं ने, जौन सच्चाई रहत वहे हम कहित है। चलो कौनो बात नहीं छोटका, होत है कबो कबो गुस्सा उस्सा आई जात है। जौन है तुम ना कुछ कहे, अबहिन नई नौधा शादी में महीना भरी भई है बियाहे के, ज्यादा कुछ कहे का ना चाही केहू का। अच्छा ठीक, खाए लिया जाओ। जौन है कि बेसन वेसन पीस डारब, हमारी बिटिया आवे वाली काल तक का आई जाए, फ्लाइट में बैठ लिहिस आज, आई जाए तो फिर जौन है कि पकौड़ी सकौड़ी कढ़ी वढ़ी सब बनाई डारा करे, सब पीस पास के तैयारी करके आप धरी लियो। ठीक है सासू अम्मा, बच्ची आई जाए, 5 साल बाद ही मुलाकात होई बच्ची से। देखो विदेश से आ गई हूँ, हवाई जहाज से उतरी हूँ। अब बताओ भला, यहाँ गांव में आ चुकी हूँ, न तो हमारे भैया का पता कि लेने आ जाए वहाँ हवाई अड्डा में, न तो हमारे चाचा ताऊ में कोई आ सकता है। यही तो गांव वाले की दिक्कत है कि अपने अपने काम में सब मस्त रहते हैं, जानते हैं कि हमारी बहन आ रही है। चलो गांव घर में ये घड़ा, मिट्टी के घर और ये छप्पर वाले घर यही देखने को मिलते हैं, नहीं तो 5 साल से विदेश में थी, आज तक देखने दर्शन नहीं हुए कुछ। देखो कितने सुंदर सुंदर घड़ा रखे हैं, किसी ने लगता है बनाया है। वाह, कितनी अच्छी खुशबू आ रही, मन करता फोड़ फोड़ के खा लूं। जब मैं छोटी थी बचपन में तो खूब फोड़ फोड़ के खाया करती थी। बताओ भला, अपने घर के पास आ चुकी हूँ, मेरा भैया पता नहीं कहाँ है कि आ जाए, मेरी सूटकेस उठा ले। अब लगता है घर तक अकेले ही जाना पड़ेगा। सबसे ज्यादा खुशी है कि नई वाली भाभी से तो भला मिलूंगी, शादी में तो आ नहीं पाई। जल्दी जल्दी पी लिया बहिनी पानी। हाँ, आज हमारी नंद आए रही हवाई जहाज से, हेलीकॉप्टर से उतर गई होइहैं, बस आवाइन वाली होइहैं घंटा 2 घंटा में हमारी नंद रानी। पूरे 5 साल बाद मिलबई। पी लिया बच्ची, हाली हाली पी लिया। अब का करी, सारा काम धंधा हमहिन के करे के परत, कहाँ कही छोटकी से, नीको तो नहीं लागत यहाँ, काहे कि अबहिन हमार बियाह भा, हमारी पटैती करे लागी। का का करे कइहाँ, खाना रोटी दाना तो नहीं अकेले बनाई पउती अब्बई। अब पूरी जिम्मेदारी हम छोड़ा नहीं चाहित, यहाँ कहे कि अबहिन हमारे बियाह भवा, जौन है जेठनी अपन झड़ती हैं, मारी जौन हमरे जिम्मेदारी छाड़ी दिहिन। आखिर आही तो हमारी देवरान हमार छोटी बहिन जैसे, का करे का। हाली हाली काम धंधा कई लई, आवती हुई नंदरानी फिर पकौड़ी सकौड़ी बनाई गरम गरम। भाभी, बड़की भाभी। अरे बच्ची आई गई, अब देखा हम घर का धंधा नहीं करी भएन कि फ्लाइट से आई गई। और क्या भाभी, फ्लाइट से आने में टाइम थोड़ी ना लगता है, हाँ? फटाफट आई गई। और देखो ना तो बड़े भैया मुझे लेने आए, ना तो छोटे भैया लेने आए। ऐसा कहीं होता है? जानते हैं कि मेरी बहन आ रही है पूरे 5 साल बाद। गोड़ धरी बच्ची। खुश रहो भाभी, खुश रहो। अब का करी बच्ची, फोन वोन नहीं करे रहे का अपने भैया कइहाँ? फोन कर देते तो फिर जौन है कि ले जाती है तुमका। क्या करूं मैं, कितनी बार फोन मिलाई हूँ, किसी का फोन ही नहीं लगा है। का पता, हमका लागत काल लाइट वाइट नहीं रही गाँव में, यहाँ आंधी पानी आवा रहा तो लेन बिगड़ गए, तो वही खातिर चार्ज आर्ज ना होई पावा होई मोबाइल। हाँ जी, यही बात हो सकती है, ना तो छोटे वाले भैया का फोन लगा, ना तो बड़े वाले भैया का फोन लगा। क्या करने आई हो यहाँ, पानी पिलाने? तब से मैं सूटकेस ठर्रा ठर्रा के मैं थक गई हूँ, क्या करूँ? मैंने सोचा कि कोई तो आएगा नहीं, अब मुझे अकेले ही घर तक सफर करना पड़ेगा। अरे नंदरानी, ला हम लिहे चलित है, ई भैंसिवा का पानी पियावे आन है, ला टेंशन न लिया, हम हैं तब लिहे चलित है। चला भैंसिवा पानी पी गए, नंदरानी आओ, पकौड़ी अकौड़ी बनाई, चले आराम करो, जौन है नहा धा तो फिर खा पिया। ठीक है भाभी जी, अम्मा तो मेरी रास्ता देख रही होंगी। अरे काल से पूछा ना, मारी आफत करे, हमारी बिटिया आवत होई, बिटिया आवत होई, बिटिया आवत होई। अब बच्ची 5 साल बाद आए रही तो जौन खुशी मिली तो महतारी कइहाँ तो, आई? मुझे भी तो खुशी हो रही है भाभी, अपनी अम्मा को देखने के लिए। पूरे 5 साल बाद अपनी अम्मा से मिलूंगी मैं। नई वाली भाभी क्या कर रही हैं? हाँ, वो अपना बैठी पहुड़ी हैं। क्यों, काम धंधा नहीं करती हैं? नहीं, ऐसी बात नहीं ना बच्ची, काम वाम करती हैं थोड़ा बहुत, अपन जौन समझ में आवत है। ऐसा है ना, अपने नैहरे का अकेली दुलारी फुलारी रही तो ज्यादा प्रेशर हम पंचे कामे धंधा में नहीं डारित है। अपन प्यार से प्रेम से रहें, काहे कइहाँ काहे मने कि जौन है अपन नैहरे में शिकायत करें कि हमका तो हियाँ जौन है काम करवावत है, जही मन होई पूरी जिंदगी भर काम ही करे है। सच में भाभी, आप जैसी जेठानी पाके तो हमारी छोटी वाली भाभी भी धन्य हो गई होंगी। सोच रही होंगी कितनी अच्छी हमारी जेठानी है, जो आपकी ऐसी सोच है। खाई ले बच्ची, नहीं सेराई जइहैं पकौड़ी तो नीके न लगिहैं, तुम्हरे मनपसंद की बनावा है। खाई ले बिटिया, खाई ले, गरम गरम खाई ले, पूरे 5 साल बाद ही हमारी बिटिया मिली है। हाँ अम्मा, वो तो है ही है, 5 साल बाद मिली हूँ। वो क्या है ना, कनाडा चली जाओ तो फिर तो 5 साल का छुट्टी हो जाती है ना। हाँ बिटिया, वो तो है ही है। अब का करें, अब हुआँ चली जात विदेश तो इतनी जल्दी आवे का मौका ही कहाँ लागत है। बड़ा देखे का मन रहा बहुत दिन से, बियाहे में नहीं आ पाई, पूरे नात रिश्तेदार पूछत रहे, का करी। चलो कोई बात नहीं अम्मा, अब तो आ गई हूँ। ये बुआ आई, बुआ आई, बुआ आई। अली मेरी पिंकी बेटी, आ जाओ, आ जाओ बुआ के पास, आ जाओ, आ जाओ बुआ के साथ पकौड़ी खाओ आके। खा लिया बच्ची, तो खावे करती हैं। बुआ, हमरे लिए का लेके आई हो? लेके आई हूँ ना, सबके लिए लेकर आई हूँ। वो बड़ी भाभी, जरा सूटकेस लाइए अंदर से, तो देखो छोटी भाभी के लिए मैं तोहफा लेकर आई हूँ। अच्छा, हम लेके आए थे बच्ची, खा लिया। लो पिंकी बेटा, खाओगी पकौड़ी? नहीं बुआ, हमका चॉकलेट पसंद है। हाँ, तुम्हारे लिए चॉकलेट भी लाई हूँ। आ छोटी भाभी, उतनी दूर क्यों खड़ी हो? मेरे पास बैठो आके ना। बैठो, मैं बहिन इतने दिन बाद ही आई हैं, 5 साल बाद पहली बार मिली हो, बहिन के पास बैठो ना। लियो बैठी गैन बच्ची। और छोटी भाभी बताओ, कैसी हो? सब ठीक है? मैं आपके लिए ना कनाडा से बहुत अच्छे अच्छे गिफ्ट लेकर आई हूँ। हले बच्ची, तुम्हारा सूटकेस। वो क्या है ना, शादी में तो मैं आ नहीं पाई थी, तो मैंने सोचा कि चलो अब तो लिए चलूं अपनी भाभी के लिए कुछ। अरे, एके सबके कौन जरूरत रही नंदरानी? क्यों नहीं जरूरत थी? अपनी भाभी से पहली बार मिलूंगी, जरूरत ही नहीं थी? इतना तो फर्ज मेरा बनता है ना, आखिर मैं आपकी ननद रानी हूँ। और का पतोहिया, हैं, तोहार अकेल नंद है, कनाडा में रहत है, विदेश में है, तो द्यात तो फर्ज बनता ही है। अच्छा, दिखाओ तो क्या लेकर आई हो? हमारी बिटिया हर बार 5 साल बाद आवत तो सबके खातिर कुछ न कुछ, कुछ न कुछ लइन के आवत है। सबसे पहले बड़ी वाली भाभी के लिए। भाभी देखो, मैं आपके लिए साड़ी लेकर आई हूँ, बढ़िया बनारसी गुलाबी गुलाबी साड़ी। देखो भाभी, देखो कैसी लगी आपको? अरे बच्ची, इनके सबके कौन जरूरत रही खर्चा करे का, हैं? ऐसे कुछ न कुछ भेजावे करते हैं, जौन है कि बिना मतलब का पैसा बर्बाद करे कौन जरूरत है? हमका सबका खुदे दिए लिए के चाहिए तुमका कि तुम हमका दिया हो। अच्छी तो है, जौन है कि अब कनाडा का विदेश के साड़ी अच्छी ना रही। हमारी भाभी बहुत सीधी सादी है, जो भी कुछ दो सब उनको पसंद आता है। और बड़ी भाभी, ये आपके लिए पर्स भी लाई हूँ, आप कहीं शादी ब्याह में जाया करना ना, तो इसको लेकर जाया करना। लो भाभी, देखो कैसी लगी? अच्छी तो है, बहुत अच्छी है। देखो, इमन नग सितारा मोती सब लागी है। इतना कुल खर्चा करे कौन जरूरत रही नंदरानी, अच्छा नहीं लागत है। अरे पतोहिया, तब का, अब हमारी बिटिया इतने दिन बाद ही आई है कनाडा से लइके आई, तो धर लिए के चाहिए। तो नंदरानी आए, इतना दिया फर्ज वहू का बनत है। टेंशन न लो भाभी, मैं आपसे ले लूंगी नेग चार में इकट्ठे। हाँ, वो तो है ही है। अभी नई भाभी का नेग चार मैं लूंगी ना। क्यों छोटे वाले भैया? हाँ बहिनीवा, जौन कहिए जौन बनवाई द्याब। आखिर बियाहे में तो आई नहीं पाई, बुआ कहिया नेग चार दिन गवा है, अब आई है तो जौन कहिए जौन बनवाई दीन जाई। अरे बड़ी भाभी और छोटे वाले भैया, सब कोई बस ऐसे ही अच्छे रहो, बने भले रहो। मुझे कुछ नहीं चाहिए, मुझे कोई कमी थोड़ी ना है विदेश में। आपके जीजा इतना अच्छा कमाते हैं, कोई कमी थोड़ी ना है मेरे वहाँ पे। बस बड़ी वाली भाभी, बस एक गिफ्ट दे दो मुझे। का चाहिए बच्ची तुमका? जौन कहिया जौन बड़के भैया से कह के बनवाए द्याब। अरे नहीं नहीं भाभी, ऐसा वैसा कुछ नहीं चाहिए मुझे, तो आपका अनमोल कीमती गाना चाहिए। बस एक गाना सुना दीजिए, 5 साल बाद मिली हूँ। अरे नंदरानी, तुम जय बार आवतू है, जय बार तुम गांव देहात के गाना जरूर सुनतू है। और क्या, बस मेरे लिए यही तोहफा काफी है। ननदा रिसियाई गई, ननदा रिसियाई गई, अब का करी हो? ननदा रिसियाई गई, ननदा रिसियाई गई, अब का करी हो? ननद रिसियानी विदेश चली गई, ननद रिसियानी विदेश चली गई, ननद रिसियानी विदेश मा बसी गई। हो गुंडन से फंसी गई, हो गुंडन से फंसी गई, अब का करी हो? हो गुंडन से फंसी गई, हो गुंडन से फंसी गई, अब का करी हो? ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी हो? ओहो भाभी जी, आपको यही गाना गाने को मिला था मेरे ही ऊपर? अरे कोई और सुनाओ, क्या हंसी मजाक कर रही हो? तो का करी नंदरानी, अब 5 साल बाद ही आई है तो हंसी मजाक न करी तुमसे? दोनों भाभियां मिलके मेरी खिंचाई कर रही हैं। अच्छा चलो, अभी तो रहूंगी, अभी सुनाते रहना रोज गाने। पहले छोटी भाभी का गिफ्ट तो दे दूं। लो भाभी, आपके लिए मैं डायमंड का सेट लाई हूँ कनाडा से। देखो भाभी, कैसा लगा आपको, पसंद आया कि नहीं पसंद आया? मैंने सोचा पहली बार अपनी नई भाभी से मिलूंगी तो उनके लिए तो कुछ अच्छा वाला, महंगा वाला तोहफा ले जाती हूँ। वो क्या है ना, मैंने अपनी बड़ी वाली भाभी को भी डायमंड सेट दिया था, उन्हें बहुत पसंद आया था। क्यों बड़ी वाली भाभी? हाँ भाई, हमका जौन दिहे रहा, हम सारी रिश्तेदारी में पहिर पहिर नेवता हकारिन में जाइत है। बहुत अच्छा, बहुत अच्छा सेट रहा है। हाँ ननद रानी, ठीक ही है। अब कौनो इतना खास नहीं, हमरे बियाहे में ही हमारे बहिन जौन हमार बड़ी वाली दिहिन ना सेट, जौन ई डायमंडो फेल कर दी, इतना अच्छा सेट रहा है। लेकिन तुम्हारो ठीक ही ठाक है। लेकिन हमरे मइके वाले जौन हमार भाभी दिहिन ना सेट, एक ठे सोने के यार हमार जौन दीदी दिहिन ना, उनके आगे तो ई फेल है। बताओ भला, इतने प्यार से जौन है नंदरानी बिचरियो लइके आई कनाडा से, बताओ, डायमंड का सेट। अब बताओ भला, अपने नैहरे वालन के आगे इनका ससुरे वालन का कुछ दिखाता ही नहीं ना। अरे नइकी दुलहिन, एबित नहीं बोले के चाहत, हमार बिटिया इतने प्यार प्रेम से लइके आई हैं, और जौन है कि मानी तो तुम्हारे नैहरे वाले दिहिन होइहैं, लेकिन इतने प्यार प्रेम से तुम्हारे अकेले नंद लइके आई हैं, तो ये भी तो बोले के चाहिए। इनका जब से बियाह भा हम यहाँ तो देख रहे ना आज तक का। अब हमरे मइके वालन के जौन बराबरी थोड़े कर पाई हो आप लोग, काहे में गुस्सा होए वाली कौनी बात? ठीक है, मानित कि तुम्हारे नैहरे वाले बड़े अमीर हैं, लेकिन हमार बहिनीवा बताओ, कनाडा से इतना डायमंड का सेट इतना महंगा लइके आई है। बताओ, बहिनीवा का हमार बेइज्जती कर दिहो है। तुम्हार जब से बियाह भा यहाँ नौटंकी हम देखित है। हमार भाभी बेचारी काम धंधा करा कर, तुमका एक काम धंधा का नहीं कहत आज तक का, नहीं अड़ावत है कि चलो हमार छोटी बहिन समान, हमार छोटी बहिन समान हो। ई बीत के भौजाई, ई बीत के जेठानी पई हो और कहूँ, लेकिन हमार भौजाई का कंपेयर तुम अपनी भौजाई से करे लगतू है। कहियो कि हमारी भाभी हमें हाथे में गिलास देती रही, तुम्हारी भाभी आई रही, ई तुम्हारी जेठानी आई। ई बीत के जेठानी कबो दियो लइके ढूंढिया तो ना पाई हम। जौन हमार भाभी इतना तुमका जौन है मान सम्मान दिया था, कबो कुछ कहत नहीं, लेकिन तुमका ससुरे का अच्छाई नहीं दिखाई पड़त सिवाय मायके के अलावा। आज तक हमार महतारी एक शब्द तुमका नहीं कहिस। हमार बहिनी आई वही के तुम बेइज्जती कर दिहो। जब से आई हो, जब से यहाँ नौटंकी हम देखित है, मइके वालन के आगे ससुरे वालन का कौनो अच्छाई तुमका नहीं देखात। रहे दे रे भैया, नई नई बियाह भवा भाई, कुछ कहे के जरूरत नहीं ना, धीरा धीरा भाई समझदार होइ जइहैं। हाँ भैया, रहने भी दो, कोई बात नहीं। अब नई भाभी हैं, अभी उतना उनको जो है ज्ञान नहीं है, कोई बात नहीं, रहने दो। नहीं पसंद आया भाभी को तो क्या कर सकती हूँ, मैं तो अपने हिसाब से देख के इतना अच्छा ही लाई थी। नहीं, नहीं नंदरानी, ऐसी कौनो बात नहीं, अच्छा है मुला हमरे नैहरे वाले जौन दीन हमार दीदी, हमार भौजाई, उनसे ज्यादा अच्छा नहीं, कहे के मतलब यह रहा है। अरे भाभी, इसमें कंपेयर करने की क्या जरूरत है? मानती हूँ आपके मायके वाले भी अमीर हैं, लेकिन हम कंपेयर थोड़ी ना करते हैं किसी की, हम अपने हिसाब से लाए हैं। हेलो, हाँ अम्मा बोलो। अच्छा अच्छा, आज? चलो ठीक है, अबे मैं नंदरानी आई रहा कनाडा से। चलो अच्छा ठीक है, काल सबेरे ना आई जाबे फिर। ठीक है, ठीक है। सासू अम्मा, अम्मा का फोन आवा रहा है। का कहिन समधिनी? सासू अम्मा, समधिनी तुम्हें कही रही कि काल का खवई पइहाँ जौन है बोलाए हैं इनका और हमका, तो जौन है दुई जन का जाए का है, पाँव फिरावे, खवई खाए। हाँ तो का भवा, अब एक महीना होइ गई है, जाओ खवई खाए आओ जाए। तो ठीक है सासू अम्मा, काल सबेरे निकल जाबे फिर। हम ना जाबे लई वई के, तुमका जाए के होय चली जाओ अपने भैया वैया का बोलाए के। ई काया कही रहे हो? अरे खवही तुमका खाए का है, हैं? तो का हुआँ भैया का बोलाए कौन फायदा? ए बेटवा, गुस्सावा नहीं जाता, ठीक है? अरे पतोहिया का जौन दिमाग है, दिमाग है, हैं? गुस्सावे वाली कौनो बातें नहीं नीमा। आ जाए खवही खाए आ जाए। ठीक है अम्मा, अगर तोय कहा तो चली जाबे, नहीं हमार जाए का मन नहीं हुआ के लक्षण से। का जानी हमारी बिटिया अबई तक का उबई नहीं बा, दमाद बाबू से कहन है टेम समेत लाए आए, खवही वही खाए जाए भाई। तब न अबई तक का उबई नहीं भाई है। यह देखा हमारी अम्मा दुआरे बैठी हमार रास्ता तकत है। कहन रहे तुमसे कि डायमंड का हार जौन हमारी बहिनीवा दिहिस कनाडा से लइके आई, वही का पहिर के चलो, तो मनई भला देखबो करी। आ पहिर के आई का जानी कौन सुरकुटहवा हार। अरे तुम्हरे जौन बहिनीवा दिहिस वैसे अच्छा तो यह जौन पहिरे हैं ना, ये हमारी दीदी दिहिस, डायमंड फेल है, समझ गए? तुम ना सुधरिहो, हमरे घर वालन का दीन चीज तुमका कहाँ नीक लागत है। अरे लागत है हमारी बिटिया आई गई है का? सासू अम्मा, पाँव छुई। खुश रहा बेटवा, बने रहा, नीके रहा, बैठा माई। और अम्मा बता, दीदी उदी नहीं आई का? आई तो है सब भीतरे खाना पीना बनावे मइहाँ तो जुटी तुम्हारी भौजाई होरी। ई नहीं कि दमाद आए तो भला खटिया वटिया कुर्सी मेजन के व्यवस्था कइ लई, वही जौन है चबूतरा पइहाँ बैठाए दिहिन सासू अम्मा। यहाँ ऐसी अवा सम्मान। दीदी, दीदी रे। आए गए बच्ची, तोहिन का मनाते ही रहे ना। हाँ दीदी, हम कहा अपनी दीदी से जल्दी मिली जाए, जीजा नहीं आए का? जीजा है तो तुम्हारी, गए हैं चैला चिरावे। अब कौन चैला का जरूरत है, हमारे बियाह होई गवा तब। अरे जरूरत काहे नहीं, ठंडी का महीना है, कहत रहे चिराई उराई के चिरवाए के धई दई। चलो पाहुन आई गई हैं, अब जौन है खाना पीना बनी गवा लमसम, अब खवही मइहाँ बैठवाए दीन जाए। या वहाँ या सेट पहिरे जौन दीना रहे तोही का। हाँ दीदी, ये हमका बड़ा नीक लागा है, बहुत अच्छा सेट दिए रहे दीदी, समझो डायमंड फेल है। हमार जौन है नंदीवा लइके आई कनाडा से डायमंड सेट, लेकिन हम कहा हम तो यही का पहिर के जाब, हमार दीदी के आगे सब फेल है। का तोहार नंदीवा डायमंड का सेट लइके आई है? हाँ हाँ दीदी, डायमंड का सेट। अरे यह तो यही बजरिया से खरीद लाना, 50 रुपया का हार आए रहा, हमार कौन डायमंड का आए? बता बता भला, 50 रुपया का सेट इनका ज्यादा पसंद आए रहा, जौन हमारे बहिनीवा लइके आई है डायमंड का सेट, वह इनका ना नीक लागी। हे भगवान, ये हमार दीदी ना पोल पट्टी का जनी इनके सबके आगे खोले दिया था। तब का भा, नैहरे मइके के बातें दूसर रहत है, चाहे 50 का मिले चाहे 25 का, नैहर नैहरे आए, ससुरार ससुरारी नहीं आए। जब नैहरे के चीज बत्ता का कीमत बा ससुरारी के थ्वारे। मने महतारीवा इनके नैहरन का गुणगान गावत है का? ये महतारी बिटिया एक कई तरह की। आए गए बच्ची। भाभी जी नमस्ते। हाँ हाँ नमस्ते नमस्ते नंदोई जी। चलो बच्ची आइन गई तो फिर थोड़ा हेल्प करवाई लिया। चलो बे थोड़ा थोड़ा काम बाकी रही गवा है। काम? ई तो कहती हम अपने नैहरे में काम ही नहीं करी थे, हमरे हाथे खाना हाथे पानी मिलत है। का है ना बच्ची, अबहिन तो एक महीना भई बियाहे का, नियम भूली गई तुम अपनी, हैं? हियाँ रहतू रही तो सबेरे उठ के जौनी तना चौका बासन दौड़ दौड़ धंधा दौड़ दौड़ सब कर लेतू रही, वही तना कर लियो। बहुत एक महीना से रेस्ट कर लियो अपने ससुरे में। ई भौजी मारिन हमारी बेइज्जती करवाई दिहिन। ई नहीं कि एक दिन चुप्पे मुँह दाबे रहैं। हमरे मनसेधू के सामने हमारी पोल पट्टी सब खोले देती हैं। का रे पतोहिया, हैं? अरे हमरे बिटिया का बियाह शादी होइगा तब बहिना वहाँ काम करे, हैं? ऑर्डर जमावे के ना तोरी आदत ही पारी है। एक हमार पंचन का नैहर रहा तो हमार पंचन के भौजाई हाथे में यहाँ खाना, हाथे में दाना, हाथे में पानी, हाथे में लिए रहती रही। एके महतरीवा मजे के नैहरे का बड़ाई कर लिया था। पूरा खानदान है नैहरे का बड़ाई करे वाला है। ए भाभी जी, तो कहती हैं कि हम नैहरे में कौनो काम ही नहीं करी थे। अरे का कहा नंदोई जी, काम वाम तो यही करती रही, हम तो अब एक महीना से करे लागिन जब से ई चली गई। अब ऐसा करो भाभी जी, सासू अम्मा, इनका हियाँ रखो, काहे से हमरे घर में तो ई काम बूत करती नहीं, सब हमार भाभी करती हैं। अब रानी महारानी बन के रहती हैं। अब बतौती हैं कि हम नैहरे में यहाँ रानी बन के रही थे, हमार भौजाई हाथे पे लिए रहती हैं। तो ऐसा करो, अब हियाँ इनका रखो, हुआँ कौनो जरूरत नहीं। इतना मान सम्मान दीन जात, इतना काम धंधा नहीं करवावे जात, तब तो हमरे घर के ही बेइज्जती करा करती, नैहरे के बड़ाई। अब नैहरे के बड़ाई करे ही रहें। अब हम चलित है, अपनी बिटिया का यहाँ सब सहूर गुण ढंग सिखाए दिहो। जब एका नैहर छूट जाए के मन से दिमाग से, जब ससुरारी का दिलो दिमाग से शरीर और दिलो दिमाग सब होइ जाए, तब एका पठायो। हर समय तो ये नैहरन का गुणगान गावा करत है। अरे ई का है कहा था भैया, नैहर नैहरे हुआ था, ससुरार ससुरारी नहीं हुआ था। तुमहू बूढ़ा कौनो नैहर के गुणगान अपने कम नहीं गउतू है। तुमहू नैहर नैहरे हाथ लगाए, जब नैहर नैहरे हाथ है, तब नैहरे में रखतू ना अपनी बिटिया का, ससुरे पठावे कौन जरूरत रही? जतने मान सम्मान दियो, प्रेम भाव दियो, इज्जत दियो, हमरे घर मा मिल रही सब कुछ। इनका सब कमाए आए नैहर का आगे हमरे घर के मान सम्मान, इज्जत, चीज बत्त सब बेकार फीका है। तो नैहरे में रहे ना, ससुरे में रहे कौनो जरूरत नहीं इनका। अब हम चलित है, जय राम जी की। पाई गए बूढ़ा जबान, तुमहू बहुत नैहर नैहर करा करतू है। तुमहू कौनो दिन हियाँ से खदियारब अपने नैहरे, भागी जाए चुप्पे। खाए मनई ससुरे में, खाए मनई ससुरे के, पहिरे मनई ससुरे के, आ गुणगान गावे नैहरे का, यहाँ को सबर करी?